प्रधनवा साला आवा रहा है हमार फैसला करावे। हम ई साले के फैसला मनते नहीं। जब हम ई साले के यहाँ वाँट नहीं देहेन, तो हम इनका फैसला कैसे माने? यो महा बेईमान मक्कार दलाल प्रधान है साला नहीं के। हम इनका फैसला नहीं मानब। देखी तन कोई फैसला करे हमार खेत, तो अब हम 5 बिसवा से ने 3 बीघा बना के रहे, चाहे जौन होए। यो दे देखो, लेखपाल साहब, लेखपाल साहब, यह खेतवा, यो दे सारा सब जोत लिहिस, सब बोइ लिहिस, ये सब देखो। कौन है रे? ऐ, चिल्लाओ ना ज्यादा हमसे, बता दें, लेखपाल साहब आए हैं। ये लेखपाल आए? हाँ, हम लेखपाल है। सारा मुआयना लेखपाल साहब करो आए, लेख खतौनी देखो और पता करो कि इका कत्ता है, जोते के यू कत्ता पड़ा। हाँ, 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 हम देख रहे, देख रहे, आप हमें ना बताइए, हमारा काम हम देख रहे हैं। ये बहुत बेईमान है नंबर एक। भाई, हमका बेईमान न कहो, जाने थे फिर जुम्मन, जौन है तौन अब है, इहाँ हो जाए, यू खेत हमार है, और तुम कैसे हमका, तुम झूठ कैसे लगाए? अरे यार, बेईमान मक्कार आदमी हो। अरे भाई, आप लोग अगर शांत होगे तभी तो हम फैसला करेंगे, वरना हम जा रहे हैं। फैसला हमको माने, जाओ। ठीक है, हम जा रहे हैं, हमारा फैसला। अरे लेखपाल साहब, हम शांत, हम शांत रहो, शांत रहो, तभी हम करेंगे फैसला। नहीं शांत रहे, खेत हमारा है, हम खेत अपन बना के रहिबे। तुम्हरे कहे से नहीं तुम्हारा थोड़ा अरे शांत रहो भैया, शांत रहो। अरे लड़ाई ना करो। आओ देख लेबे। हम जा रहे हैं, आप लोग शांति नहीं होंगे, फैसला नहीं करने देंगे हमें। तुम आओ लेखपाल साहब, तुम देखो। हाँ, हमें देखने दो। हाँ, शांत रहो। चुप्पे रहो, हैं? हम नहीं चुप्पे उप्पे रही तन कबो, हम का अच्छा, अच्छा। लाओ तले बीड़ी पी देन, देखो जो फैसला हमरे पक्ष में नहीं भा, तो मार होई आजू। अच्छा, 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 अच्छा। कही चच्चा, इनका कुछ घूस वूस देवो ना, अपने पक्ष में वो नहीं दे हैं। हाँ। फैसला नहीं दे, फैसला। अच्छा, अच्छा। लेखपाल साहब। जी, जी। तनिक हमरी बात सुने थे। जी, बिल्कुल, बिल्कुल, आपकी बात ही सुनने तो हम आए हैं, बताइए। यो कह रहे रहन जी। कि कुछ लई दे लेव आए। अरे, तो इसीलिए तो हम आए हुए हैं। हाँ, तो कुछ लई दे लेव आए, और हम तनिक सही सने फैसला कर देव। बिल्कुल, बिल्कुल। बहुत परेशान हन भैया हम। हम किस लिए यहाँ पे आए हुए हैं? हैं? बस आप हमें समझिए, हम आपको समझते हैं। चुप्पे से, चुप्पे से धर दीजिएगा, जान ना पाए कोई। बस, बस। 2000 रुपया हैं। 2000? अरे। अरे करो। चलो ठीक है, ठीक, हम देखते, देखते। हैं? ठीक है, देखते हैं। हाँ। हाँ, हाँ, तो ये ए। इधर आओ। हाँ, हाँ। अब हाँ, लेखपाल साहब बुला रहे हैं। हम कही तरह हमरे पक्ष में फैसला होई, बताओ। हाँ, हाँ, देख रहे, देख रहे हैं, देख रहे हैं, समझ रहे हैं हम। हाँ। मुआयना कर लीजिए हमें पूरा। हाँ, करो साहब। मुआयना ज्यादा ना करो ना बे, मुआयना कराए दे बे। अरे, मेरा चश्मा क्यों गिरा रहे हैं आप? चश्मा बड़ा नीक है। और कितना महंगा चश्मा है। मेले में मिले थे। चलिए, ठीक है, हम देखते हैं, फिर बताते हैं। लेखपाल साहब देखे जा रहे हैं, हमें पता चल जाए, दूध का दूध, पानी पानी। बिल्कुल, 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 दूध का दूध, पानी का पानी कर देंगे हम। आप कैसी बात कर रहे हैं? शरबत खीर बना दें तब। अरे भैया, आप थोड़ा बस मजाक न करिए, हमें देखने दीजिए। पढ़ के बताओ, पढ़ के जाने। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल पढ़ेंगे। हाँ। ये खाता संख्या 371। हाँ। जुम्मन चच्चा, हाँ, आप है ना? गाटा संख्या। हाँ, हाँ, गाटा संख्या ये आप ही का है ना? हाँ। ये है बदनसीब क्या रहा है? और अरे शांत रहिए, शांत रहिए, हमें बताइए ना कुछ आप। हाँ। और गाटा संख्या 372। हाँ, हाँ। हगदू। हाँ, हम नेक इंसान हन, हमार ज्यादा है। हाँ, सब जो दुनिया जानत तू कत्ता नेक है साले बेईमान मक्कार। अरे। यूं ना कहो। ये यूं भैया, देखो, देखो। इसमें 5 बिस्वा लिखा, आपने पूरा 2 बीघा जोत के रखा हुआ है। बेईमान नहीं। क्या करके रखा है ये? दूसरे का आप खेत जोत रहे हैं। बहुत बेईमान। फरुही देखे हो, लेखपाल साहब? इकी बेईमानी खुल गई। फिर आओ तो इधर बात कर दो। ये फरुही देखे हो, खोपड़ा फोड़ डाल। यू खेत तुमका कत्ता देखा, 2 बीघा देखा कि नहीं? अरे, इसमें लिखा हुआ है हगदू। यू हम नहीं माने। अरे, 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 अरे। यू तुमका कत्ता देखा, यू बताओ। ये 2 बीघा है। हाँ, तो पकड़ो का 2 बीघा है। इसमें जब 5 बिस्वा लिखा हुआ है दस्तावेज में, तो मैं कैसे मान लूं इसको? फटाक से इसको पूरा नपवाया जाएगा। अभी, अभी। इका नापो, इका नापो। अभी रुको, हाँ। ईमा लिखा है 5 बिस्वा। हाँ। इधर आगे आओ। अच्छा, बताइए, क्या बात है? चलो, पीछे जाओ, हटो, बात करो। बात कर लेने दीजिए, हमें बात कर लेने दीजिए। हाँ, बताइए। हमें बात कर लेने दीजिए, ठीक है? हाँ, बात कर लीजिए, हमें बताइए इनकी बात। जितना हम कहे, उतना का 5 बिस्वा लिखा है, तो इमा 2 बीघा तो लिख सकत है। बिल्कुल लिख सकता है। लिखाओ। बिल्कुल। कितने दिन? को, वो? हाँ। वो हमें 2000 दिया है। 2000? हाँ। तो हम तुमका ही देबे, 5000 दे रहेन। अरे। लेकिन हियाँ नहीं है। अभी, अब हियाँ नहीं है, हम का जाने तो थोड़ी होता है। हम का जाने, काले कोट वाला लेखपाल आए रहा हियाँ। अरे बिल्कुल। हमका नहीं पता रहा है, घर पर पैसा धरा है। हाँ। तुमका अबे 5000 दे रहे हैं, जे 2 बीघा पर चढ़ाओ तुरंत, उनका बताओ। ठीक है। फैसला हमरे पक्ष में जो नहीं बा, हाँ, तो तुम्हरी टांगे काट डारब। जाओ। अरे, फैसला हमरे ठीक है, ठीक है, आपके पक्ष में होगा। आइए, हाँ, आइए, बिल्कुल, आइए। बिल्कुल, बिल्कुल। आइए, आइए। बिल्कुल, बिल्कुल, देखिए चाचा, जनाब। जो बात हमारी, अरे, सीधा खड़े हो जाइए आप। इनका बताओ, ये जानत नहीं, हमका तो पता है, हमार 2 बीघा है। देखिए चाचा, हमारा जरा, मुझे लग रहा था थोड़ा देखने में मिस्टेक हो गया था, मेरे चश्मे का नंबर शायद बढ़ गया है। अरे। और इसमें जो है लिखा हुआ है, हाँ, का लिखा? गाटा संख्या 372 हगदू। हाँ। ये पूरा 2 बीघा है इनका। हाँ, 2 बीघा, कहीं काम 2 बीघा है। चलो, चलो, 2 बीघा खेत तुम्हारा है, है कि नहीं 2 बीघा? इसमें लिखा, वो देखने में थोड़ा हमें गलती हो गई थी। गलती वलती नहीं, हम जाने थे भैया का भवा है। अरे बाबा, नहीं कुछ चाचा, नहीं, हुआ कुछ नहीं, आप हमारी बात को लाठी न अरे, अरे, हमसे ज्यादा बोले ना। अरे, हमारी बात हमें समझाने दिए, आप लोग लड़ाई कर रहे हैं आपस में। हम समझाओ साहब, ठीक है, समझाओ इसमें लिखा हुआ है ना 371 गाटा संख्या, ये आपका जुम्मन का है, हाँ। ठीक है, 2 बीघा आपका है, हाँ। और ये इसमें लिखा हुआ है गाटा संख्या 372, हाँ। ये जो है हकदू चच्चा का है, 2 बीघा इसमें लिखा हुआ है, साफ साफ लिखा हुआ है इसमें। अच्छा, सुनो, अच्छा, सुनो, जी, जी, बताइए जी। तनी हमरी बात सुन। बिल्कुल, बिल्कुल, आपकी बात सुनेंगे। हाँ। प्रधनवा हमरे निकाल देता, अरे, रुकिए, रुकिए, रुकिए। तो उरप जाएगा। अरे, हमें इनकी भी बात सुन लें। इनकी ना सुनो, रस्सी रख नापा हो। तुम आप इतना ऐंठ क्यों रहे सरकारी आदमी से? हमें उनकी भी बात सुनने सरकार और का नहीं मानी थे। हमें भी सुनने दीजिए, सुनने दीजिए, उनकी भी बात सुनने दीजिए। दूर हटो। हाँ, आप थोड़ा हट जाइए, सुनने दीजिए। जरूरी बात कर ली। बताइए, बताइए, बताइए। सुनो। जी। कत्ते दिहे से? ये? हाँ। अभी दिया नहीं है, 5000 देने को कहा है इन्होंने। अरे, फंस गए हो तुम। क्या? तू नंबर एक का बेईमान है, 1 रुपया नहीं। देखा तो कैसे बोलत है, झगड़ेलू है, है तो झगड़ेलू बहुत एक। सुनो। जी, बताइए। हम तुमका 5000 रुपया देबे नगद अबहिन, समझो? 5000 तो वो दे ही रहा है। 2000 रुपया पहले नहीं दे चुके ना? अरे तो 7000 रुपया हो जाए। चलिए, सुनो, ठीक है, सुनो, 7000, हाँ। और साथ में घर पर रखा है हमरे देसी घी। अरे भैया, 2 किलो, 2 किलो। 2 किलो? हाँ। अरे भैया, वो देबे हम तुमका। ठीक है? हाँ। बिल्कुल, बिल्कुल। बिल्कुल। हाँ, हाँ। हम दे रहे हैं तुम्हरे, हैं? चलिए, चलिए। अभी मंगवा। अरे, बदतमीजी ना करिए हमारे साथ। बहुत, बहुत झगड़ेलू देख रहे, पीछे से ना हरामीपना कर रहा है। का बतलाते हो? अरे, अरे, इधर। अरे, शांत रहिए, हमें बात करने नहीं दीजिए, आप डिस्टर्ब कर रहे हैं। जी, जी। जी, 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 इसमें रखिए, इसमें रखिए। बस, बस, बस। अब फाइनल कर दो। बिल्कुल, बिल्कुल, अभी फाइनल होता है। झगड़ा की जड़ खत्म हो जाए, हम यूं चाहते हैं। अभी खत्म करे दे रहा हूँ मैं, अभी खत्म करे दे रहा हूँ। आइए, आइए, यहाँ आइए, झगड़ू चच्चा, हकदू चच्चा, यहाँ आइए जरा आप। ल्यो हकदू, सुनो। हाँ, सुनिए, देखिए। हम का सुने, हमार 2 बीघा है। अरे, अरे, सुनिए, सुनिए, हमसे गलती हो गई है, गलती हो गई है। ये जो आपका है, गाटा संख्या 372, ये पाँच, वो, क्या कहते हैं उसको? हाँ, हाँ, 5 बिसुआ ही है। ये 2 बीघा आपने जो बताया है, वो गलत है। ये आपने दूसरे का जोत रखा हुआ है। दूसरे के नहीं, यो हमरा यहाँ दूसरे के जोत का करब? यो जो है, हमारे छीन लेत रहा है। अरे, छीना नहीं है, इसमें लिखा हुआ, ये देखिए, रोड निकली हुई है, ये आपके खेत के पास से, ये सरकारी कागज है, इनका 2 बीघा है, आपका 5 बिसुआ, आपने पूरा 1.5 बीघा ज्यादा जोत रखा है। चुप्पे रहो। का चुप्पे रहे? हम ना अब तुमका 5000 जौन कहे रहन घूस, हाँ। वह बार न देबे और जौन करो को कह ले जा, 2 बीघा हमार है, 2 बीघा हम लेकर एक जौन होई तौन देखा जाई। ऐसे कैसे आप ले लेंगे? आप चच्चा चुप रहिए, हम बात करते हैं। ऐसे कैसे आप ले लेंगे? हम अभी पुलिस को बुलवाएंगे। कानून नाम की कोई चीज होती है? हाँ, हम कोई नहीं माने न तुमका, हम डरे दिन जाओ न तुम्हार खोपड़ी में फोड़ डारब। अरे, अरे, यार, इतना पागल आदमी है ये, कितना बदतमीज है, ऐसे। रुको बे, सुधा, रुको, जाई। तुम्हें पता है? बांका ले। अरे, बांका ले जा रहे हैं, सबकी बहन नत्ती काटा भाई, रुको, जाओ, तुमका देख लेबे। अरे चच्चा, हम इसका फैसला नहीं कर पाएंगे, ये पागल हो गया, अभी नट्टी उट्टी उड़ा देगा हमारी। हमारे भी बाल बच्चे हैं, बीबी वाले हैं भैया। अरे लेखपाल साहब, हमरी सुनो, तुम सरकारी आदमी हो, तुम काहे डेराते हो? अरे सरकारी आदमी, वो उड़ा देगा, सरकार गई, अभी सरकार यहाँ थोड़ी बैठी है, हमें वो मार के यहीं दफना देगा। हम तो हैं। आपके होते हुए उसने अभी हम पे लाठी उहार ली। अब देखो वो आ रहा है, अरे भैया, अरे भैया आ रहा है, अरे भागो भैया, अरे भैया। तो गाइस, कमेंट करके बताइए ये वीडियो आपको कैसा लगा है और किसने एक्टिंग अच्छी की हुई है, जरूर कमेंट करके बताइएगा। तो पिछला जो वीडियो था खेत के मेड़ का फैसला वाला, ठीक है, उस वीडियो के जो बढ़िया बढ़िया कमेंट आए हैं, उनके कमेंट हम पढ़े दे रहे हैं इस वीडियो में, ठीक है। तो इसमें जो सबसे ज्यादा लोगों ने कमेंट किए हैं कि अजीज बेईमान है, तो तुम भैया बेईमान निकल गए। बेईमान निकल गए हो, ठीक है भैया। हमका बेईमानी ठीक, हम हराम खाए लेते हैं तो हराम खेतों का ठीक। बिल्कुल। मुबीन शाह भैया कह रहे हैं, मुझे बहुत बढ़िया लगी है आपकी ये कॉमेडी, और जो अजीज भाई हैं, जो ये गलत करता है, मेड़ किसी की नहीं काटना चाहिए। देखो भैया। बिल्कुल सही बात भैया, आपका कमेंट करे के बहुत बहुत शुक्रिया, और राय भी भैया बहुत आप अच्छी दे हो। तो मुबीन भाई बहुत शुक्रिया। और महिपाल मौर्य भैया कह रहे हैं, अजीत तुम कम बोलो, बहुत उछल रहे हो। होइ जाए। हाँ, तो ये बहुत ज्यादा बहुत, बहुत उछल रहा था। बहुत अच्छा कमेंट किया है महिपाल भैया आपने। हाँ, और अमित शुक्ला भैया कह रहे हैं, तुम्हारा कॉमेडी बहुत अच्छा लगता है जी भाई। बहुत बहुत शुक्रिया अमित शुक्ला भैया। ठीक है, और प्रमोद राठौर भैया कह रहे हैं कि बिजली विभाग की वीडियो और बनाओ, आपकी वीडियो कोई भी हो बहुत अच्छी होती है, और झगड़ू भैया की लड़ाई बहुत अच्छी लगी। चलो भैया। प्रमोद राठौर भैया का बहुत बहुत शुक्रिया। तो प्रमोद भाई, बहुत बहुत शुक्रिया। ठीक, शफीक हबीब भैया कह रहे हैं, अजीज भाई को देखकर लगता है अजीज भाई जैसे लोग बेईमानी करते होंगे, आपने तो कल्पना की ऐसा होता होगा। Very nice video. बहुत तगड़ा कमेंट मार दिन भैया यार। शफीक भैया, आपका बहुत बहुत शुक्रिया। ठीक है, और अदनान खान का कमेंट है, भैया, आप लोगों की वीडियो बहुत ज़बरदस्त होती हैं, ऐसी बनाते रहो, बहुत आगे जाओगे। तो बहुत बहुत शुक्रिया अदनान। Thank you भैया। नबी अहमद खान भैया कह रहे हैं, अजीज भाई, कोई बारात वाली कॉमेडी बनाओ। जल्दी नहीं भैया, जल्दी। बारात वाली वीडियो बन चुकी है, जल्दी वह वीडियो अपलोड होइहै, तो इसलिए पेज का फॉलो कर लो ताकि कोई वीडियो छूटे ना तुमसे। और भैया, अपने दोस्तों से पेज का फॉलो करवा दो, वीडियो के यहाँ शेयर जरूर कर दिन को, कमेंट लिखो, बहुत बड़ा मजा आ जाता है कमेंट पढ़ के हमका लोगन के यहाँ। मोहम्मद नौशाद हवारी उमरिया कह रहे हैं, बहुत बड़ा बेईमान है अजीज भैया, प्रधान जी का रपटाए लेहो, बहुत बढ़िया लगी वीडियो, हमहू शेयर कर रहे हैं अजीज भैया फिर से। अरे यार, प्रधान जी को इसने बहुत मारा था। ठीक है, राजेश कुमार भैया कह रहे हैं, बेस्ट, अजीज भाई बेईमान है। ठीक है। अजीज भाई बेईमान है। और पंकज कुमार भैया कह रहे हैं, पंकज राज, बहुत अच्छी वीडियो बना रहे हो। बहुत बहुत शुक्रिया भैया। और देशराज यादव भैया कह रहे हैं, बहुत अच्छा करी गई, बहुत धन्यवाद। और बहुत, का कहने, बहुत खराब कर रही सही का, तो समझ में नहीं आवा, लेकिन समझ में नहीं आवा भैया, लेकिन बहुत बहुत शुक्रिया। देशराज भैया, बहुत बहुत शुक्रिया। मखमूल अली, आप हेयर कटिंग पर वीडियो बनाइए। तो ठीक है भैया, हेयर कटिंग पर भी वीडियो बनाइए। कमेंट करे के लिए बहुत शुक्रिया। जो कमेंट छूट गए हैं, क्योंकि वीडियो बहुत लंबी होइ गई है, तो अगले वीडियो में हम उनके कमेंट पढ़े जइहैं। बिल्कुल। ई वीडियो में जो लोग बढ़िया बढ़िया कमेंट करी हैं, अच्छा से अच्छा कमेंट, उनका कमेंट अगले वीडियो में जरूर पढ़ा जइहै। ठीक भैया? तो लगे रहिए। लाइक, कमेंट, शेयर जरूर करो और का जो है सबके पास भेज दो। तो लगे रहिए भैया हमारे वीडियो के साथ और मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। अपने गाँव वालन के साथ ये वीडियो जरूर शेयर करो और हमरा यूट्यूब चैनल पर जो है फंजुअल टीम चैनल है, ऊका तनी भैया जाके यहाँ देख लियो, तनी सब्सक्राइब कर लियो।